गन्हात हऊ, जे तोरे लगे खड़ा हो ना, सब हट जाए, से बस्सात रहबू तू। तू गन्हा। अब है ना, हाथ मत उगाऊ, बता। चली, बनाई लेहे, खाई लेहे, माजब धोब कइ लेहे, ओकरे बाद हम टांग पसार के सोई। अब कौनो काम ही नहीं बे हमरे खेन तो दीदी। कुछ काम धाम नाहीं करे के, बस तनी जइहे खेते में नाम होए, ओकरे बाद कहिए हम खेते में से आई, हम कुछ करब ओरब ना। एक महीना भर नाहीं है, छोटके खाना बनाई के, छोटके गाड़ी पीछे लगा दी तू काम। अब कितना करिए बतावा, नैहरे में रहत रहे कुछ ना, लेकिन मैं तनी इज्जत जोगावत है, जब तनी से इनका सबके इज्जत मान रखत है ना, तो वो न करी। यहाँ है, दिन भर गाड़ी पीछे काम लगा रहे, खटा छोटका, कहो हे छोटका, केस बाहरे बर्तन माजत हो, अंदरे माज लिया हो तू, जब अंदर कुछ सुविधा बा त। अंदरे सुविधा बा दीदी, तू ही न माज दे हो तू। अब दीदी माज देही त तू का करबू? अब ई बतावा, अबे त हम सुबेरवा बर्तनवा कुल माज धोई के गए हैं, तब से दू ठे और कहाँ से फनि गए? अब 15 जने हन त दू थरिया फनि गा, ओमे का भवा? अरे के 15 जने बा, बाई त हम ही तो हई। ता सबके बेटवा लड़कियन बच्चा हैं। लड़किया बच्चा तो सुबेरे स्कूले चला गए। कैसे बताई मैं खाए? ओ दीदी जान तू, हम चावला रखत रहे, चावला तनी सीम गिर गया, हम सोचे माज ले जूठा हो गया। हाँ, बहाना बनावे के तोहसे सीखे, तोहका कुछ बुद्धि उद्धि बा कि नाहीं बाटे? कैसा बुद्धि? नहाऊ, न धोऊ, गऊ, जौन हो खाना बनाई दू, शरीर पानी नाहीं पड़ा। ई कहाँ के नियम है? ये हमारे नैहरे के नियम है। तोहरे नैहरे के नियम है। अरे बिटिया बनाई खियाई दे, एक पदेस बनाई खियाई दे बिना नहाए धोए, और तोहे त ना बनवे चाहे, और तोने पे करबे पूजा पाठ। जब आए रहे का तो घरे के लक्ष्मी हो, अब लक्ष्मी का तू हमें सौर सिखाबू, तू नहाई ले तब खाना बनवे। अरे तोहे तो बुद्धि होए के चाहे, तोहर माई भौजी कुछ सिखाई नहीं का तोहे? ए, हमरे माई भौजी के पीछे जिन चे पड़ा। हमार माई भौजी जेकर संस्कार दे ने, जाए के महारानी महारानी बैठ के बैठी गद्दा पे। हाँ, रानी महारानी इहे करतबे, गद्दा बैठत जा जा। घरे में कुल नरक फैलाए रहा, गद्दा बैठे आई हैं। ए, बेइज्जती करे थे हमार सहेली, अगर तू बेइज्जती करबू तो एको काम न करब। हम आऊ चलत ऐसे रानी महारानी बन कैसे बैठे? तो बैठ तू काहे ना, केकर जाए, हमार का जाए? हमार का जाए? हमार नैहर से नई नई थरिया बने खाई ले, ई ना छुअब। बूढ़ा मरत रहिन तबे कहे कि दुलहिन अच्छा कीन हमें बताए दे रहिन। बूढ़ा कहे कि दुलहिन हम जय दिना जियत है, जियत है, छोटका बेटवा के बियाह करू, पता नहीं तहर देवरान कैसन आए, कैसन नहीं आए, जगह जमीन जना कुल हमरे नाम लिख के गई रहिन। ए! नाम लिखे होतिन, हमें लागत तू कुल लूट पाट के ई खा कौन बात होत है? जमीन थमाओ ले। इही करतबे लेबू जमीन, टुपुर टुपुर हमार बात दोहराबू तोहे जमीन देबै। वैसे तो जमीनिया तो लेब, वैसे जमीनिया लेबै करब, केत्तो भाव भाव कैले। हाँ, ला जमीनिया लेवाई, अब जमीनिया तोहरे से खाते से चला गवा। जब तक बूढ़ा जियत रहिन, बुढ़ऊ जियत रहन, तब तक हमारा, जौने दिन से सब मर गयन, हमार कहा करब छोड़ देहन। हमरे कवन भांग ठेंगे खाए बक, जौन हम तोहरे से पीछे पीछे लगी रही। का है? हम तो जमीनिया लेबे करब, अगर ऐसे कहबू तो हम चली जाब सीधा नैहरे। नैहरे जा, चाहे जहाँ मन तहाँ जा, तोहरे जैसे बहेली लड़की के ना हमें जरूरत नाहीं है। मोर सच मन निकालू बहेली कहे के। हाँ। बहेली तू हुआ। तो ऐसे करत ही हऊ, अब जुबान तहार बंद नाहीं होत बाटे। तो तहार कौन से बंद हो जाता? जा तोहर माई बाप और अपने बिटियन के कह दे राजा महाराजा घरे, तो जा तो और राजा महाराजा घरे। का करे यहीं रगरत हऊ? का जरूरत देखत बा? है कौन राजा महाराजा घरे आई है। उठिहैं, नहाई न धोइहैं, बिना ब्रश करे जौन हो चाय ढकोर लेइहैं, खाना बनाई धई देइहैं। अगर केहू रिश्तेदार आइ जाए तब का करे? ये तोहर नरक खियाइब हम? नहीं, तू बनाई खियाई देवा करे। तोरे हाथ के खनवा नहीं छुअत, ई बतावा। ना छुअत। चुबुर चुबुर हमसे चोचला लड़ाऊ जिन। आय अम्मा आवत है, नौस का आवे। ए अम्मा, ए बड़की अम्मा। एकदम बउरही हऊ का? ई माज दे धोए नाही ने, ई थरिया छुई तक ने। खूब छूबू। आवा। आ बड़की अम्मा आवत है ना, उनहु से बताई। बड़की अम्मा हमें कहा है, बहिनी हो, बियाह करत हऊ देवरे के, देवरान आ जाए, कभऊ लड़ाई झगड़ा जिन कर, दुनो जनी मिल के रहू। ई कर तबे तोसी केहू मिल के रहे, अम्मा से हम बताई। तो कौन से हम पीछे रहता है, चुगली खोरत चले। तो कहाँ हल्ला? अरे बुआ, बूढ़ा बूढ़ा को मारते हैं, का हल्ला उल्ला होइला ना? का बा अम्मा, का कहत हऊ? अरे वो देखा थे, सुनते हैं, हल्ला कैसन तोरे ओरिया होता है? अरे अम्मा, जय दिन से उहै हमार छोटकी देवरनिया आए ना, तय दिना से एकदम जैसे कच्चा झोर मचाई देहे बाटई। अब बतावा, तुहू कहे रहू, दुलहिन देवरे के बियाह करत आओ, देवरान आ जाए, ओके अच्छा सहूर सिखाऊ, कबहू लड़ू झगड़ू जिन, और वो तो अउतै मान हमार माई बन गई हैं। जा दो, लड़किया हो ना, लड़किया ही करत बाटे इहे। लड़किया ही नाहीं अम्मा, जौन चीज हम सिखावत है ना, सहूर ओका सीखे चाहे ना। अब बतावा, ए जवन हउवे, बिना दतुइन करे चाय पी लेत ही, और बिना नहाए खाना बनाई देई ही, अपना खाई लेई ही, केहू खाए चाहे जिन, और ना खाई थरिया धोवे, और उहे जवन अपना खाई ही, उहे धोई ही। ना, ये तो गलत काम हो, सिखाए दे कि बहिनी कम काम कई लेवा करे हैं। अब तो छोट चल हैं, लड़के बच्चन के नाई हैं, अब कई लेवा करे हैं। रच के उहे बोल दे हमके कि अरे तहर माई भौजी तोहे कुछ सिखाए नाई रही, जवन हउवे इतना तू लड़त हो। कहतिन, अरे हमार माई बहिन जेके सिखाइन उ राजा महाराजा घरे गई बा, हमें सिखाए होतिन ना हमहू नहीं आई। उहे अम्मा हमरे रिस लाग, हमके तोहर बाक आइन। सास मारत रही, ससुर मारत रहन, जवन जगह जमीन रहा हमरे नाम कई देहन। बा का, जा, चली जा, अब्बे चली जा। अरे कहते कैसे जाब, हम पूरा जमीन लेब, आपन हक हिस्सा लेबै। अब अम्मा ऐसे ही हमार घर न चले। नहीं ना, ओका समझा बुझाई दो, उ सुधर जाए, लड़किया अबे है ना। अरे अम्मा, लड़किया तो लड़किया, जेके हम इतना दिन से सेई पाल के इतना बड़ा कइ रहे, बताओ, बूढ़ा बूढ़ा मर गन, बेटवा जैसे उनके सेई पाले, ओ हमार कहा नाई करते। हम तो कहत है जा समझावा तू, एक दाईं समझाई दे, जैसे हमें समझाओ। इतना दिन हम नाई कुछ बोले, देखत कबो हम अउ देखे रहो अपने सास से लड़त कहीं। अरे भैया, लड़ाई ना करी, लड़ाई जे करत हो बेवकूफ होत है। अम्मा जा तू एक दाईं समझाई दे, तहार बात समझ जाई, ठीक बा भैया, नहीं तब आज के जमाने में का होत, बहुत हम सही सुनी था। चलो जाते बता, समझा हाँ, जा समझाई दे। गबर गबर कले है, अम्मा आवत है, पूछत है। का अम्मा? का हो? नमस्ते। खुश रहा, खुश रहा। और का गबर गबर करत रही? हे दुल्हन, एक बात बताए, ओका तो जहाँ समझा दिहे, दरानी जेठानी बिटिया पतोह रही, समझा दिहे, बाकी बहुत अच्छे से समझ लिहे, बाकी तू काहे ना समझू? का? इतना तू बेफालतू झगड़ा करत हऊ है, तो तोहे समझे अरे बूढ़ा, तू पगला ही हो। उस मारे हमार लड़े का आदत है। और अगर जरूरत पड़े तो का कंपनी खोल ले, जा पूरे गांव भर के औरत के लियावा, हम सबके बोले साइलेंट कर दे। अरे भगवान। साइलेंट कर दे पक्का, एको दिए रे। अरे भाई, तू का हाउ है? कठपुतरी में आज कबर कबर के चलावत है, तो हम समझावे चाहत है कि ये बूढ़ा हो जान तू, अपने पतोहिए से काम करवावे खोई ने, बताओ, गबर गबर तू सिखाई दे। लम्बे हो जाते हैं, लम्बे हो के बात कर हमसे। सुन ले, कायदे से रहा, इज्जत से रहा, इतने हल्ला गुल्ला ना। हमार इज्जत ना, हमारा पूरा इंस्टाग्राम हमारी इज्जत बा। अरे बाप रे, हम तो नाहीं कहो देखे है, बाकी जब कहा थे ओका सुन ला, झगड़ा मार जिन करा, कायदे से रहू है बुढ़िया। अरे अम्मा, झगड़ा मार हम रोज ही करा। तो जा करा बहन, हम जाते अपने घर दुआरे। हाँ, ये समझाई, आज तक हमार माई हमें नहीं समझाई, ये समझावा आई हैं। देखा, अब अम्मा के जीव छेके बाटई। काउ कहत या अम्मा के, अब्बे हम बता, अउतउ बाटे। कहो। काय? का कहू अम्मा से? कुछ तो नाई कहे। कुछ तो नाई कहे। ज्यादा तोहर मन बढ़ गया बा। तोहर मन कम बढ़ा बाटे, हम अम्मा से कुछ नाई कहे। पूछ के नाई आगा, पूछ ले तो अम्मा से का कहे हैं? जौन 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 कहू ना कुल बताई हैं। का कहे? हम तो कुछ नाई कहे हैं। कुछ नाई कहे। हमसे ज्यादा झूठ जिन बोला। पेट का छोटका तो हमसे मौजी नहीं थी, हम जब कुछ नहीं कहे ना तो हमसे मौजी नहीं थी, बता देते हैं। हमरे सामने आज तक को मुंह उठा के जवाब ना दे, तू जवाब दे चली हो। ज्यादा अपने आप के बनती ना बना, ठीक बा? बनब तो का कर लेबू? हाँ, तो जवन कहे जाए के पूछ ना, का हमरे मुँह में चिल्लात है? हम का कहे? हम तो कुछ नहीं कहे। जेरी तेरी जी नहीं मारू। हाँ, भाई, अब कहा था, अब चल घरे में अंदर चल। हम तो ना जाब। तू ज्यादा मनमानी करत हो, जितना बाइक बा उतना बूढ़ उतरी आइला। अब वो एक दिन ही डरिया के नीचे वहीं घबरात काहे हो? आज का कह लेबू, हम तो डरिया के नीचे आबे हवे करी, अब वहाँ जा जहाजिए बैठ घूमब। जहाजे बैठबो, ये करतब रहे ना, क्यों न पूछे, सब लात मार के निकार देही। तोरे ऐसा सब हाँ। कि थोड़ी न बाटे। अब तोहार भतार तोहार गुलाम हो, सब ना जा। तू बहुत ज्यादा बोलत बोलत बढ़ गई हो। बोले बोले बढ़ गई हो, हाँ। अपने लड़कियन के जौन के थरिये खात हैं, कुल बने खियावा करा, आज से हम ना बनाओ। बनवा चाहे भाड़े में चली जा, तू हमरे लड़कन के ऊपर धसक दे, लड़कियां हम पैदा किए तो हम बने खियाऊ लेबे। तोहरे भरोसे ना आई, जिन सोचे कि दीदी हमरे भरोसे लड़कियां पैदा करे हैं, आऊ है। तो जा खियावा। हाँ, हमरे खियाज लेबे करबै। खिया लेबे करबै। चुटकाइले से लड़त ही, इनके पता पुटर पुटर लावा भाई, हम लोग जोर भाई हैं जो हम लड़त ही। अरे जा। ऐसे ही अम्मा से लड़े का तई? तो का करब? बुढ़ाई दाई उनका सेंट लेक बाटे, महके। सेंट लेक, गन्हात तो हऊ। जे तोरे लगे खड़ा है ना, सब हट जाए, से बस्सात रहबू तू। तू गन्हा। हाथ तो जिने हुआ, वो बताइ देती है। देखा, मैं मजबूर जिन कर, हम मार सकी थे। मार सकत हूँ। वहीं जाके अपने भतारे के मारा, वहीं अपने जाके नैहरे मारा सबके, भाई भौजाई के मारा, हमें हाथ ना छोड़बू। हट के जाए यहाँ से। हाँ, तोहरे बाप के जमीन में खड़ी है ना, हट के जाई। नहीं, अपने बाप के जमीन में खड़ी हो। अपने सास ससुर के जमीन में खड़ी है, जौने के तई एको इंच लेवे लायक करतब नाई करे है, आए ले ले एको इंच पता लग जाए। तू कौन कैचियस कम हो, जा यहाँ से। हाँ, हम कुल खेत कियारी लइके ना कुल दखल कइ लेब, आउ लेवे त बताइब। अब भाई हम चलत हई अम्मा से बताई थे ना, बतावा तू जौने अम्मा के इतना जवाब सवाल करो ना, पूरा गाँव कौनो बात होता अम्मा के बोलावा जात है, अम्मा सबके समझावत ही, और तू जौन हो ना झटकू ना। अब हम चलत हई पूछी त अम्मा से तू का का कहे हो। अरे जा, तोरे से कई जने आई। हाँ, कई जने ना, मुँह सब थूक के चला जाए तोहरे। आई है। हमें आज तक केउ समझाए नहीं पाए, से समझावे आए हैं। चला, जय जय समझाओ, कुत्ता जने कैसे लतो के दे दे।